जब से मैं तुमको देखा। चांद के पार चलो, चांद के पार चलो। तुझे जब जब देखूं मेरा दिल धड़के, कभी आग लग जाए, कभी शोला भड़के। चलत है यार सुखदेव लगे, देखी आज मेला है यार, कुछ जुगाड़ पानी होए कि नहीं नवरातम का। चला, आज देखी तो बताई। पहले कभी ना मेरा हाल ऐसा हुआ। ए सुखदेव। हाँ। कहा तही? का यार, दादा? नवरातम का मेला आइगा है। तो? अरे यार, कुछ पैसे से जुगाड़ करबा? मेला देखइया का? देखइया तो हइये ही, देखे से का मतलब, खवइया है कुछ भी। का खाबा हो? चटई जलेबिया। चटई जलेबिया? चाचा के लगे पैसा है? तो कैसे देइहें? एक जुगाड़ से। गोली मार दीन जाए? नहीं। हाँ। गोली ना हो, लालची बहुत है। तो फिर? एक ही लिखा लेटर। अच्छा, काहे वाला? का बोला तो हो? वो गैस जलावे वाला? नहीं, लव लेटर। अच्छा, लव लेटर। हाँ। तो? वही ले चला, रोज फंसावा जाए, तो पैसा मिले। चला फिर रास्ता में लिखा जाए। चली? चला। चला। का हो? हाँ। ये बतावा। हाँ। पैसो कैसे मिले उसे? पैसा मिल जाए वही बस लेटर से। का लिखबा हो? लेटर से मिले। हमार तो गर्लफ्रेंडो रही। अरे नहीं ना, नहीं से यार। ए? हाँ। कैसे चाचा के फंसौबा? अरे यार, हम फंसाओ, जिम्मेदारी हमारा है। लेटर मैं लिखूंगा, मैं तुमको दूंगा लेटर। हाँ। ओकरा एक चाचा के देहा, हाँ। चाचा के दे ले पढ़ाएगा। हाँ। और पढ़ देवा, 50 रुपया तुका तुरंत मिले। अच्छा। बस, एम फंस जाई चाचा। बस। और रिकॉर्डिंग कर ले, हाँ। ए। हाँ। जानता है? अरे गौनई सुना दिया यार। गौनई सुना दी? और का? अले सुना। सुनावा। अरे गंगा पार से उड़ी टिटिहरी। गूलर की डार बैठी। जय हो। बड़ा था। लिया, पर्ची लिया, चाचा पढ़ेगा। और कह दीन जाए, 100 रुपये मिले तुका। तू ना कहे, 50 मिले यार। अच्छा, 50 है। ज्यादा 50 रुपये चला, ठीक है, 50 ही कह दे, हाँ। अच्छा, अच्छा, जयराम। जयराम, खुश रहा, खुश रहा बेटा, खुश रहा, खुश रहा। चाचा। हाँ, देखो। बस ऐसे तो चला आई नहीं। बैठो, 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 बैठो। ए, हमारे एक चिट्ठिया पढ़े का है। अरे चिट्ठी उट्ठी हम नहीं पढ़ पाई, बैठा, बैठा। ए चाचा, हाँ। तुका चैलेंज देता है। ये? हाँ, कहा था चाचा चिट्ठी ना पढ़ पाते हैं। इनका तो बताया नहीं चाचा कितना पढ़े में तेज है। वही अगर बताएं। तू पढ़ दिया, तुका 50 रुपया दी। पक्का? पक्का, एकदम। बैठा फिर, पक्का। बैठा। बैठा। बैठा, आज हम जो ना है, कभी कभी चिट्ठी पढ़ दी, इनका रखकर। चाचा, पढ़ दिया तो? पढ़ दी? हाँ। ये हाँ। रिकॉर्डिंग चालू कर लिया तो। ठीक है, चालू कर लेते। बैठा। हाँ चाचा, पढ़ा तो। प्रेम पत्र आई तो यार। हाँ, और का? जोर जोर पढ़ा चाचा। जोर जोर? हाँ। मैडम, जब से मैं तुमको देखा, मैडम, जब से तुमको देखा, हाँ। तब से दिल में बेचैनी, आंखों में प्यार है। इंतजार रहता है। और आगे और का लिखा है, मैं जानता है? हाँ, का लिखा है चाचा? जिया बेकरार रहता है। तुझे ना देखूं तो चैन मुझे, एमा लिखा है भाई। लिखा है? हाँ, हाँ, पढ़, पढ़, पढ़। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, बस तेरे सिवा तुझे जानम मुझे कोई भाता नहीं है। I love you मेरी जान। आयो रे माँ। हाँ, पूछो कहाँ पे? जो तू I love you बोलता है। अरे, एमा लिखा चिट्ठिया में भैया सब। अच्छा। और पता है एमा का लिखा है? हाँ। तुझे रात में देखता हूँ, दिन में देखता हूँ, तारों में देखता हूँ, दोपहर में देखता हूँ, धाने में देखता हूँ, गड़हे में देखता हूँ, लेटरिन में जाता हूँ तब देखता हूँ। अच्छा, पढ़। पढ़ तो दीन सब। हाँ। लास्ट में एक शब्द और लिखे है। का लिखा है? कि तुहिन हमारे सब कुछ है। हाँ। और तोहरे बिना हमरे ताईं जो ना है सब अधूरा है। और चिट्ठिया बना पकड़ा, एक आवा चिट्ठिया पकड़ा भैया। पकड़ ली? एक पकड़ा, अब 50 रुपया दिया। ए चाचा। 50 रुपया? अब 50 दिए भैया, जो चिट्ठिया पढ़े ही। नहीं, हम तो 50 रुपया ना देवे यहाँ ही। दिए, ये लाठी देखा था, है? ए चाचा, पहले का सुना। तनी रिकॉर्डिंग सुन लिया। प्रेम पत्र आई तो यार। हाँ, और का? जोर जोर पढ़ा चाचा। कहूँ अगर चाची सुन ली ना, तो बहुत मरिहैं। जब से मैं तुमको देखा। हाँ। हाँ। जब से तुमको देखा, बेचैनी आंखों में इंतजार रहता है। आहा। जिया बेकरार रहता है। तुझे ना देखूं तो चैन मुझे, एमा लिखा है भाई। लिखा है? अच्छा, हाँ, हाँ, पढ़, पढ़, पढ़। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है। हाँ। बस तेरे सिवा तुझे जानम मुझे कोई ओहो। एका सब बंद बुंद करा, मोबाइल हिलाओ का सब डिलीट करा। मोबाइल लिया हो, मोबाइल लिया। एका चाची के सुनाओ हम। 500 रुपया दिया। अरे भैया, 50 तू दिया भाई। 500 दिया। काहे का? नहीं, चाची के सुनाओ बे। अरे, प्रेम पर लौंडी जाके जा रहा है वहीं, अरे वहीं से पढ़ोबो भैया, वहीं चूतिया ले जा तू, चाची के दिखाएगा। हम चाची के सुनाएगा। देबक नहीं 500? ना देबे को पैसा, जा। 1000 अब। एको चवन्नी नहीं, 50 तू दिया। बुलावा हो, बुलाई। ए चाची। चाची के लठिया हो, तूरे हो, तू हो तो जगह तूरब सारे। ये प्रेम पत्र सुन के बेलना रतिया के तूरी है। ए भैया, रहा दे, ए भैया का डिलीट के दे यार। 1000 रुपया दिया। हाँ, दे, दे, चला, लेकिन बिहान। हाँ, ठीक है। हाँ? पक्का ना? पक्का देबे यार। ए, सुना देबे। जाती जलेबी लोबे, तू के बाद। हाँ, ठीक है, चल, लेकिन ये सुनाने है, चाची। 1000 रुपया दे, हाँ। हाँ। बुढ़ऊ दाई नहीं लठियावा जा रहा दिन भैया है। हाँ, ठीक है, सुनाओ ना। हाँ, ठीक है, जा, जा बेटवा। तुमने रुका। अगर हम सबके वीडियो नीक लागत हुए, तो भाई सबसे हाथ गोड़ जोड़ के भाई निवेदन है कि सबने हमरे जो ना वीडियो का लाइक करा, सब्सक्राइब करा, साथ में कमेंट करके जरूर बतावा हमार वीडियो कैसे लाग। को भैया? हाँ, लाग, कैसे बतावा? भाई सबने कुछ नहीं वीडियो भाई अपन सबके लाइक शेयर ना करते। और जहाँ गलती हुआ करे, ओका बतावा करा, ओका फिर से सुधारा जाए हम सब गलती। ठीक है, मिलब नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। जय भारत। नमस्कार। नमस्कार।